ले चल। चल, चल। मारा जिन अम्मा, अम्मा। ना मारा तो ले, का माई? का हो, ए बहिनी, ई का हो ये तोरे हो? हाँ? ए बहिन क माई। का भाई? कैसन तू, अरे हो है? तकलीफ हो का? अरे बहिनी हो, तबीयत खराब है। हाँ। पतोहिया हमार घर से बाहर में निकाल देहे सन। अरे बाप रे। पनिया मांगत रहे बहिनी, पनिया लइके होठवा के लगाए के फेंक देहे से। अरे राम रे। तब? अब घर से आए देखा तो हियाँ हमार बेटा है, बे पड़ी रहू बेटा। हाँ। हमार बेटा वो कानी कहाँ गए नहीं हो बनाई। मोबाइल वोबाइल लिहो बहिनी तू आपन? मोबाइल तो ना लिए रहे, अच्छा रह गया, तो पता लगाए तो देखे। हे, बा हो, नहीं बा, बा मोबाइलिया, मोबाइलिया बा। अरे हमरे बेटा को अपना फोन लगाए तो आ जाते। हाँ। हाँ, देखत है तोहर बड़ हालत खराब होइ गया है। अरे मार दे गला पर, बताऊ पड़ी है वो। इतनी का बताई, ये बतावा ही बत में नहीं का बताओ बिटिया के है। दिने राती खोजे नहीं। तो ई दशा कइ दिहस, बतावा, बतावा, पीट पाट के लिए कि हम तो दुआरवा कइ दिहस। अच्छा राजा, राजा देखे था हमरे, हम देखे था हमरे चार बाबा ने। हाँ, बात है। अच्छा, तब लगा दे का? अच्छा, लगावा। ये बताए तू, मैंने देखा, माँ पड़ी। राज भाई, लगावत है। हेलो। हेलो। हाँ भैया, महेंद्र बोला था। अरे तय, अब तय तोहार माई बहुत हालत खराब है। एक तो तोहार नारद मेहरारू बाटे, पानी मांगे, पानी ढेर भकराइ दिहे। दवाई मांगत है, देह टेटे कहत तो बोलू जे ना रगड़ दे भी मसक दे मर जाबे। लिए दुगरो ही घमो मोला दिए है। बतावा, का कहीं जाए? हाँ? ओकर तन सहेज दे। इतना अत्याचार कहीं आवता। इनके इतना बुखार होई है, हमार हाथ जर जाता। जाना? छुअत हम है या, जर जात हमार हाथ। अरे ये ढोकरे पानी मांग, पानी फेंक दिए। और दवाई कौनो बात ही नहीं। लिए के दुगरवा उलार दिहस, न ओढ़न न कपड़ा। आय, आवा, आवा हाली से, आवा ले चल तनी दवाई सवाई दे भैया। चला। बस, बस, बस करा, हम अब्बे आवत हई। चंडाल जौन है, घरे बैठी बाटे। कैसे तुम आई बोल रही हो? पिरार भैया पानी मांगे दुल्हनिया से। हाँ। पानी लिया हमरे मुँह कैसे लगा के। कहाँ बाटे उ? भैया घर में होए। चिचड़िया के लिए आई हाँ, औलाद कहबाऊ जिन हमरे घरे में। तू हमें तकलीफ देत हो, यहीं ते कारण ना, मन जिन बढ़ावा ना, पहले बढ़ाओ ना, रहा दे, आज उन्हें काटब। क्यों रे? इनका दिमाग एकदम खराब हो गया बाटे, कुछ समझ ना पावते। बतावा। हाँ भौजी। ये ऐसन मेहरारू हो, वो ना मन बढ़ावा दिए हैं, तू मन बढ़ावा पहले किया है। हम ना बढ़ाई मन कभाऊँ। तब का वो बढ़ाई हैं, वो उनके पाछे हैं, तोहरे पाछे हैं। पूछा माई से, जब तक हम घरे रहे थे, हाँ। भीगी बिल्ली बनी जाथिन। तब जाते मन काहे शेर हो जाते। वो तो हमरो समझ ना होते। तो उसे पता लगा, पूछा कि हम जब तक लग रही थे, तब तक तो तू बिलार भर रहत हो, और जहाँ गए तो बिलार छोड़ शेर बन जात हो। पूछब का? हाँ, हम क्यों रे? घर चल गए हैं। हमरे माई के खाए नहीं आवत है, हाँ? ये पानी मांगे तो मुँहे खोरकाए के ढकेल दू, हाँ? तू रहो भौजी ही? हाँ, हम है रहे। ये पानी मांगे तो होरकाए दू, हर ढकेल दू, हर एक चिचुड़िया खा लियो। कहाँ है? हम तुमसे तो सार गए। क्यों रे? मैं परेशान जिन हुआ, हम तोहार देख रेख करबई। हैं? हम जाते हैं, चंडा से मिली रही लगे ना। उनका दिमाग खराब हो गया एकदम से। मेहरारू धर्मा, ऐसे कर ही मेहरारू। मने हथवा गोड़ तोड़ देब उनकर हम। सास ससुर खाद दे, देवतल बार क्या हाथ है? हैं? जा बहने जिन कुछ कहा। हैं? कुछ ना का, यह छिपावत छिपावत हद होइगी एकदम से। जा बेटवा, का करी है, लड़ी क्या है यह? अब हम मारा गरियाब ना तो कुछ बोलो जिन मारे तू। नहीं भैया, मारा जिनो का। तो यही करो, फिर तुम्हारे संगे ऐसे परेशान करे तुम्हारे। जा, जबरदस्त समझा दे बेटवा। रह जाए उनका हम देखे कई बराबर ना, बड़ा जी। अब लेके आवत है ही। का करते हो तू ये? जीजा हमार काने में निक के दे रहे। का करत हो तू ये? ये जीजा काने में दे रहे पहने। माई कहाँ बाटे? हरदम माई माई का क्यों रे? माई बा कहाँ? हम ना जानी। के जाने, हम जान भाई? हम का जानी? हम, माई घूमे गए हैं? माई घूमे गए हैं? माई घूमे गए हैं? तोहरा इसकी समझ ना होता है। घर का एक घंटा छोड़ दे, दूसरे माई परेशान देना होता अब ना होगा, तार माई इतना सतावत ही ना मैं, कदम पानी दे, कदम यही दे, कितना काम करवाऊंगा? पानी के दे तब, के दे पानी? कितना काम करवाऊंगा? पानी दे रहे ना दे रहे? दे रहे, पानी दे रहे। किस घमोर और दे रहे हैं? अब ना हो रहा रे, अपने गई। अपने गई नहीं? अपने गई नहीं? गुस्सा लग रहा हमें बहुत तेज। तो झूठ बोलते हैं बे। माई बोल नहीं पावत है, खटिया से कहाँ से पानी मांगत है। नहीं, नहीं बोला रे हम। अगर माई अच्छा, बताई दी महाराज जी ना मैं, अब ऐसे ही बताई देता ही। बताओ। हम बार बानत रहे, कहीं पानी दे, पानी चिल्ला दे गए कहीं। गुस्सा में ले जाए, कोई बार उलार दे। बार उलार दे, हो? अब तू ये रो बताओ, निकल कहाँ जावे तू? चल, चल। क्यों रे? ना मारा तो काम आई। बहुत परेशान किया इसने। ए माई, ए माई, अब हमें माफ कर, अब हम ना तुम्हें सताई, अब कुछ ना कहा। अब ना घर में बाहर का। हमारे ऊपर ठीक है। क्यों रे? कहाँ पे हमने हो जी? हम बढ़ाए ना। अरे ना, मैं, हाँ? ये भूल ही गया। अब तो ना सताई, हमें माफ कर माई। चल, माफ कर देत हई है, बाकी अब काहे मारा कई दिन बदे माफी लेत हई, कई दिन बदे माफी लेत हई। अब कबो गलती ना करब। अगर दोबारा केहू त पक्का बा हाथ गोड़ टूटे या नैहर देख लेबू हमेशा के लिए फिर। अब जी मारा, माई उठा। अब हम तोहरा माई ना सताई। और कहतू माई ना, इहीं लगे सुधार दी, इहीं लगे। क्यों रे? चलो माई, तू छोड़। अब हम ले जाती अंत ही उलार दे, नहीं, अंत जी उलार। अब बैठी। अरे ना, वो गाल लाल हो गया। तोहन लज्जा आवे चाहे, जेकर तू घामे लारू हो, वही तोहन बचावत है आज। जा, जा। अब मोर बिरा दे, या कि ये मार दे ना इसे। जा, जा। ये माफी मांग पहले। अब मांगे माफ, बीमार माई है। चल, अब जिन गलती करब ना, कुछ कहबई है। क्यों रे? माफ कर माई, माफ कर दे।